कहियो नंद रानी से, कहियो नंद रानी से, फागुन में उड़ेला गुलाल, कहियो नंद रानी से। फागुन में उड़ेला गुलाल, कहियो नंद रानी से। मेरी तो राधा भोली भाली, मेरी तो राधा भोली भाली, नटखट है नंदलाल, कहियो नंद रानी से। नटखट है नंदलाल, कहियो नंद रानी से। होली में उड़ेला गुलाल, कहियो नंद रानी से। हाँ, नटखट है नंदलाल, कहियो नंद रानी से। होली में उड़ेला गुलाल, कहियो नंद रानी से। अरे बड़की जिज्जी, केतना जोर से होलिया बरत है ना। जान परत बा केतना कंडी लकड़ी लाए लाए मनई रख दिहिन, खूब ढेर के रखे है कंडी, नहीं बड़की जिज्जी? जान परत है पूरा सहरवे फूंक डरिहैं सब जने, एतना कंडी लकड़ी लाए लाए रख दिहिन बाटे महा। हाँ तब और का, होली आए है तब मने फुकिहैं नाही। अब एकरे बाद कहाँ कौरा पाती बरी, ठंडी तो खतम होइ गया बाटे, कहाँ तपता तापे के बाटे। अरे बड़की जिज्जी, मेहररुए जाए जाए एकदम दूरे खड़ी बाटिन, ले ले आए बाटिन आपन बल्ला वल्ला भूजे खरतिन, इ नाई कहतिन कि लाओ एक ठो भजन वजन गाय देई। अरे इनका ससुरिन कहिया ना आवत बाटे कुछ कि गइबे करिहैं। फगुआ अगुआ मस्त की गाय देई लाओ। हमरे लोग ना यह गाय दी चारों ओरी तो जानी ना परे कि होली बाटे, जब तक शोर शराबा ना हुए तो कौन मेर के होली। अरे बड़की जिज्जी, चटकीला उटकीला नाई आइन, कहत रहिन कि तोहरे सब जनी चलो बे आइत बाटे। कहत रहिन कि अब बुका उका लीझी उझी बटोर के तब लइके अइबे, हमरे सब तो ये रंग अबीर लइके चली आएन अगरबत्ती उत्ती। और सब सामान ले आवा गे बाटे ही बाल्टिया में धई के, गोझिया उझिया, मिठाई उठाई होलिकवा महियन डारे खरती, लेकिन मेन बुकवा उ तो रहिन गवा बड़की जिज्जी। अरे चलो हमरे लोग तहले गावा बजावा जाए, पूजा पाठ करा जाए, तहले भरे बुकवो आई जाई। अरे उते हुइहैं चटकीलो जिज्जी, बटुअर के कुल लड़के बच्चन कहेन हइये है उनके तमाम लड़के। अरे वे अपने लड़के बच्चन के साथे आई हैं कि हमरे सबके साथे आई हैं? अरे मोटको, तनका का खूब भजन वजन गाओ ई, तब मन लागे पूजा उजा करे महियन, बिना फगुआ गाए ई मन नाई लागत। अरे बच्ची गुठला, गाय दियो, एक ठो फगुआ उआ गाय दियो। अरे बड़की भौजी, हमरे उहाँई लागत बाटे, रात होइ गया बाटे। ओ बरसे रंग गुलाल श्याम तेरी होली में, ओ बरसे रंग गुलाल श्याम तेरी होली में, ओ श्याम तेरी होली में, श्याम तेरी होली में, बरसे रंग गुलाल श्याम तेरी होली में, श्याम तेरी होली में, श्याम तेरी होली में, बरसे रंग गुलाल श्याम तेरी होली में। होली देखने गौरा मैया आई, होली देखने, होली देखने गौरा मैया आई, होली देखने। अरे हो गई माला लाल श्याम तेरी होली में, हो गई माला लाल श्याम तेरी होली में। होली में, होली में, होली में उड़ेला गुलाल श्याम तेरी होली में। अरे भौजी, और गउँवा वाली सब कहाँ रहि गईं? चटकीला भौजी ओजी नाई आई का? अब भौजी, और चंपा चमेली दीदी कहाँ रहि गईं? का जनी कहाँ सब बैठी ही बहिनी, चंपो चमेली के नाई पता है, ना चटकीलिए के पता बाटे भतार काटी के। हमसे कहिन कि चलो आइत है, अबही तक यहाँ तिराबे न किहिन। त एक काम करो भौजी ना, कि तू पूजो पाजो, अइबे करिहें जब मन कही तब। हाँ, हमहू लागत बाटे कि पूजा ही का परी अब। अब अइहें चटकीला, तो वहू आपन पूजा पाठ कइले हैं, तब वही लागे बुका उका के छोड़ दिया जाई। ला मोटकी ला, बुका उका लइके आहिस कि नाही? बुकावा? अरे अम्मा, बुकउआ तो हम जानी तू लइके आए बाटी, हमरे सब कहाँ लइके आई? हम तो खाली बस ई गोझिया, गुलगुला और बल्ला और अबीर इहे कुल लइके आए हई। और जल लइके आवा गए है हमरे सब जनी। अब बुकऊ का तो तुहें हम सौंप के आए रहन कि लइके आओ, तो खाली लोटा लइके आए हुए। भतार काटो लुअग नहीं के, तोहरे तीनों जनी का कौनो काम हमें शुद्ध नाई लागत है। भांग खाए खाए आए रहत हू ना भांग। और कहे ना तोहरे लोग से कलिए ना कि हमरे सहारे ना रहो, हम यहाँ वहाँ बैठत उठत अइबे और मटिया में लाग जात है आवे मा। और कहे ना तोहरे सब सारा सामान लइके चलियो, सुनाई नहीं परत है तोहरे सबके एक दाई कहे पर। भांग खाए रहत ही तोहरे सब जनी भांग। अरे अम्मा, कहे रहन, लेकिन तू सुन नाई पायू रहा। हम इहे कहन ना कि हमरे सब सामान लइके चलबे, बल्ला रही, लोटा रही, पूजा क थाली है, अबीर है, गोझिया गुलगुला है, तो हमरे लोग के हथवा ई भरि गया रहा, तो हम सोचन कि बुकवा वाली कटोरी तू लिहा आयु, लेकिन तू सुनबे नाई किहू रहा अम्मा, तो वहाँ हमरे लोग के कवन गलती? अरे अम्मा, रहाई दियो, अब ना बोलो, जौन सामान आए बा वही से पूजा पाठ कइ लियो। अब जब बड़े जने अइहैं होलिका तापे तो कहि दीन जाई कि बुकवा ले जाए के वहाँ डार दिहो। अरे भतरा काटो, तोहरे सब समझत हियो? बुकवा और सारा सामग्री लेके पूजा पाठ करा जात है और मनावा दनावा जात है कि जौन घर के दुख दलिद्र हुए और दुख परेशानी सब दूर होइ जाए। और जौन हमरे घर के तीन ठो दलिद्दरिन बाटिन, तीन ठो दलिद्दरिन, उन्हन के अकिल महियनी पाथर परा है, पाथर। एनहू लोग के दुख दलिद्री आज दूर होइ जात, यही में सब स्वाहा होइ जात, स्वाहा जल के। यही से सबके ई कहन कि बुकवा लगाए लगाए के और कटोरी में छोड़ा छोड़ा कुलिया रखो। अब कुल वका ई बटोर के लेके आए के लीजी, यही में झोंकित, ताकि जौन इनके लोग के दलिद्रपन बा, ई कुल खतम होइ जा, स्वाहा होइ जा जल के। तो तुहे का लागत बा अम्मा कि हमरे लोग के ई तनिको भर अकिलिये नाई है? अकिल वकिल सब कुछ हमरे सबके बाटे। ई कुल ना कहो अम्मा कि हमरे लोग के दलिद्र चढ़ा है। अच्छा अम्मा, अब चुप रहो जानियो, आज ई त्योहार के दिन बाटे, सबका होली वोली खराब ना करो, त्योहार जानियो कि नाही? तहरा आदत पड़ गया बाटे हरदम बर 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 करे खाती। जवन चीज ले ले आए बाटी भौजी लोग, वही से नी पूजा पाठ कइ लियो जानियो। और अब रहि गया बुकवा के बात, तो अब बड़के भैया अइहैं, तब उन्हें कह दियो ले अइहैं बुकवा, छोड़ देहैं होलिकवा वहीं जानियो। और वही बड़की दीदी और मझिलकी दीदी तो ना आए बाटी, वही सब ले अइहैं कटोरिया में बुकवा छोड़ देहैं। भतार काटो लोग, हर त्योहार, हर त्योहार, हर त्योहार में गलती कुछ ना कुछ करा करत ही ये लोग। कुछ ना कुछ इनके सबसे छूटिन जात है हर हालत महियन। कौनो काम इनके सबसे समझ नाई होत, कौनो काम कि बिना बोली गए, बिना डांट मार लतियाई गए, इनके सबसे ही कौनो काम अक्को त्योहार ही सुधे निकार लई जाए ये लोग। कौनो त्योहार जो समसे हमार पार होई जाए, बढ़िया सनी पूजा पाठ कई के। तीन के तीनों बेअकले आई हैं, बेअकिल के आई हैं तीनों मिली। अच्छा अम्मा, अब रहे दियो, हमरे सब जनी बहुत आज त्योहार के दिने शांति मारे है, सुनत है तोहार वाली जौन जौन कहत हियो तू, जानियो। अब ज्यादा ना बोलो, नहीं तो कहूँ हमरे लोग के मुँह से कुछ निकरि जाई। होई जाए दियो अम्मा, सुख से ही होली मनाई लेवे दियो, बढ़िया फगुई उगुई गाय लेवे दियो, जानियो। नहीं तो अब हमरे लोग गुस्सा आ जाए, उल्टा सीधा कुछ मुँह से निकरि जाई, तब बढ़िया से त्योहार होई जाई। हाँ, यही खातिर हमरे लोग ही कुछ बोलित नाई बाटे, हंस हंस हर बात तोहार टार दिया जात है। हाँ अम्मा, ललका जिज्जी सही कहत बाटी, हमरे सब जनी हंस हंस के तोहार कुल बात टारे दीत बाटे। नहीं कहूँ हमरे सब जो गुस्सा आ गया ना तो पता चल जाई, मनाए उठी त्योहार नीक के। अब अम्मा कुछ ना कहो जानियो, जौन आए हुए तो उन्हें सही पूजा पाठ कराए लियो जानियो, ज्यादा नहीं बरबरावा जात है त्योहारे महियन। अच्छा ठीक बाटे, लाओ जौन लेके आए हो थरिया हमरे हाथे महियन दियो, हम बढ़िया से पूजा पाठ वही से निकल दीत बाटे। और तोहरे लोग ही एक ठो होलिका महारानी के बढ़िया से भजन गाओ। हाँ अम्मा, ठीक है, ठीक है, हमरे सब जनी गाइत बाटे और तू करो पूजा उजा। जय हो होलिका महारानी, हमरे घर के दुख दलिद्दर दूर करो, हमरे दर्शक लोग के दुख दलिद्दर दूर करो, हमरे तीनों पतोहन कहियनी सद्बुद्धि दियो होलिका महारानी आपन जवन। और हमरे घर में जवन है लक्ष्मी आवे, खूब सुख संपत्ति आवे, भरा रहे पूरा घर सुख संपत्ति से। और हमार तीनों बेटवा ई खूब कमाए होलिका महारानी, और हमार जितना दुख दलिद्दर है सब दूर करो। हाँ होलिका महारानी, सबसे ज्यादा अकील और सद्बुद्धि हमरे बुढ़िया का दे दिहो। हमरे लोग का जौन सद्बुद्धि दियबे हुआ जाई होलिका महारानी, तौनो हमरे बूढ़ा का दे दिया जाई, तौने दिन भर बर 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 ना करें हर बात ही पर। अरे होलिका महारानी, हमें आशीर्वाद दियो, तौने हम कम से कम 200 साल जी, 200 साल।